और भौजी, का होत बा? बस भैया, ये बहुत जोर घाम लाग रहा है, पेड़वा के नीचे बैठ गए। तो गेहुआ उहुआ काट्यो? अबहीं ना भैया, उ तबियत खराब चलत बा, का बताई, एकदम कुछ समझे न मन आवत। का होई गवा तुमका? अब का बताई, कवन कवन बीमारी बताई, एक ठी तो मर्दे के बीमारी बा। कौन मर्द के बीमारी बा? बहल्ला मर्द निकरा बा, और दूसरा खूब पियक्कड़ निकरा बा, और तीसरा गंजहा निकरा बा, तो करी त करी, काव करी? सब बीमारिये बीमारिये तो बा। हाँ। गोहूँ, दुनिया गोहूँ कट जात बा, लेकिन हमरे घर के मनइन का कह दियो तो गोहूँ काटे के ना कहो। सबके पूरी पन्न सार कट गए, लेकिन हमार गोहूँ खड़ा के खड़ा रह गवा। ऐसे हमार गोहूँ ना कटे। आज गोहूँ कटे और कैसे कटे, आज हम बताइत गोहूँ कैसे कटे। आज गोहूँ बस कैसे। का हो भैया, का हाल बा? का हो? बैठवा। बैठ के हियाँ गोछरिया उड़ावत है तू। हाँ, बतावा। हियाँ बैठ के तू गोछरिया उड़ावत है, गोहूँ के काटे रे? गेहूं के काटे? हाँ। तो कटबा और के काटे? और ई कहाँ, कहाँ, हियाँ कहाँ? भौजी से मिले आए रहे, काफी दिन को मिला ना रहे। भौजी से मिले आए रहे और तू हियाँ बैठ के गोछरिया उड़ावत हो। हाँ, बैठी है। चुपचाप मारे जा, हंसिया उठाए के लेके आओ और चल गोहूँ काटा जाए। हम खेते में ना जाब गेहूं काटे। ना जाबी? हमार हाथ पिरात बा, इहो, इहो। अरे भौजी, करिया हो जाए, खत्म हो जाए। करिया के बात ना है भैया, बोरिया के बोरिया लैले जात बेचत है। जाना, खाली काटे के ताय, सिरजे के ताय, घर में ले जाए के ताय, धरे के ताय, हम मालकिन है, बेचे के ताय, ये मालिक हो जात है। ये बताओ, हम बेची चाहे जौन के, ते गोहूँ कटबी कि ना कटबी? नाही, हम ना काटब। ना कटबी? नाही। गोहूँ बहुत मार मारे, बेका जान लियो, अगर गोहूँ ना कटा तो। हाँ। ए भैया, हमका मरी है। चल पौते ना है, चल पौते ना है। द्या कहन मनाए न, हमका मरी है। इनका बलाए के बैठाए हो हियाँ। ऐसे करे चले काटे। चल तय काट, ज्यादा हमदर्दी बा ना, हमदर्दी आवत बा ना, चल गोहूँ काट, चल काट। मुँहे गुने केहू ना करे जाने। काहे? तोरे मुँहे गुने केहू न करे। हमरे मुँहे सुनो, सुनो, भौजी के सदा जी काट है। हाँ, जा, जा, जा काट। चला भैया। जा, जा भैया साथे काट। चला जाई, चला। जा, हाँ, जा काट। चला भौजी, आओ, चला। जा काट, वही खिया। जा तो हइये है। हाँ, काट लीस और वही खिया जाए के रहीस। ठीक बा? हाँ, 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 वही खिया जाए के रहू। देखाए न पड़ियो हियाँ। गोहूँ कटी है। वो मालिक बना है। गोहूँ आवत है चढ़ा। चलो भैया। छोड़ दे हथवा, नहीं बहुत मार मारे बेका जाने रे हा। गोहूँ लइ जात है कटावे ससुर गोहूँ। का कहे? कहाँ ओके हथवा पकड़ के जात है? का कहे? ओके हथवा पकड़ के कहाँ जात है? भाई? आय? का भाई? जा वही साथे रहते, जा, जा वही साथे। ज्यादा मुड़वा हमार ना खराब किया ना, अब्बा उठाओ डंडा ना, अब्बा तोहार सारी नसवा उतर जाए, जाने कि ना? अब्बा हम भुला जाब कि हम मेहरारू होई। नशा उतरी है। जाओ, जौन मन कहे तवन करो। संझवा के पिए के चाही 70 और कोनो। रुक जा तू। लियो भौजी डंडवा, समझाओ इनके, नशा उतार दो। उठा, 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 उठा। उठ जा, उठ जा ना, अब्बा ये जान ले कि तू लइके आया है हमका इनसे मरवावे? मरवावे ना लेके आए हैं। हाँ। देखत है? हाँ, नशा बहुत उतारा। उल्टा सीधा बकत है। तू नशा उतरवावे? ठीक बा, उतरवाओ नशा, नशा उतरवाओ। नाहीं तो ऐसे नाहीं, मुँह से बक्का करबा। हाँ, जब तक लाली लिपस्टिक लाग बा, तब तक नशा उतारे वाले तो बहुत जने मिलबे करी। मुँह में खोस दिया, बताइ दी थे तारे। ठीक बा। बढ़िया उ नहीं करे तो। भैया, हम जाई थे, पता लगे। हाँ, जाओ। एकदम मरी रे, सही होई जा। मारो, मरबू हइये। तोहरे मारे केहू ना देखाई पड़े। ना देखाई पड़े, ना देखाई पड़े। केहू सारे जरूरतो ना, ना हमरे घरे आवे। दिया भरे के बहल्ला। जा, जा काटे उठ के, जा, जा। जा भाई, कोर ओर काटे के बा, जा। जा, कटाओ कुएर ही, कटाओ कुएर, कटाओ कुएर ही, संझे जूनी मुलाकात होए। भैया काटू नहीं के आए, वो बक्कत है।